छोटी चाची नमस्ते। नमस्ते छोटी चाची। खुश रहो हो नौकी पतोहिया, खुश रहो। और जियरा क हाल चाल बताओ, ठीक बा सब? मने ठीक ठाक से हयू कि नाई? अच्छा अच्छा लागत है ई दिहतवा कि नाई अच्छा लागत है? आय, लागेलू तो एकदम तू शहरी VIP, आ शादी तो कइ लिहे हयू देहाते में। दादा रे दादा, और तुहें कहूँ नाई मिलत रहा शादी बियाह? इहे मंगरुए मिलत रहा बियाहवा करे के, हाँ? का होई गए हो पतोहा, काहे रोवे लागेउ तू, आय? कौन बात ऐसन हम कहि दिन, कोनो बात बुरा लाग गए का? नाई चाची, आप कुछु नाई कहिउ चाची। हमार करम किस्मत बहुत खराब है चाची कि हम देहाते में चली आयन। हम इतना पढ़न लिखन, नौकरी चाकरी करन, जौन हमार शौक रहा तौन कुल बुझायन, ओकरे बाद में काउ कही चाची तासे। का भयो पतोहा, काहे परेशान हियो? हैं, कुछ बताओ, काहे परेशान हियो इतना? अब उहै कहा है ना चाची, कहू से कुछ कहा सुनत नाई बनत बाटे, लेकिन तब्बो बताई दी त अपने दिल के हाल। पहिले हमार शादी नाई फिक्स हुअत रहा, पहिले हमरे बड़की बहिनिया के फिक्स हुअत रहा, तब वोका आइन देखाए, ओकरे बाद में हम वहीं बैठी रहन, वह हम्मे पसंद कइ लिहिन, त हम जानी कि भाई होइहैं राजा रजवाड़ा के घर, बढ़िया VIP होइहैं, शहरी होइहैं। हम नाई जानत रहन कि इतना देहाती बुच्चड़ी कुल हइन। काउ कही, फंस गएन दादा हम, फंस गएन हमार चाची। हम कहे रहन सबसे कि अभी हम शादी नाई करब, पहिले दीदी क होइ जाए दो, तब फिर शादी बियाह सोच जाए। अभी हम कुछ नाई शादी बियाह के मामले में फंसब, लेकिन हमरे घरा वाले सब कोच कोच हमार बियाह कराई दीन आखिर मंगरुआ के साथ हवा। और हमरे घरा वाले देखे आइन नाई एकर घर दुआर, खेत बारी, कुछ नाई देखिन, एकर धन दौलत कुछ नाई देखिन। और काउ कही चाची, मारिन कुल हमार जिंदगिया कुल चौपट कइ डारिन, चौपट कइ डारिन। अन्ना बढ़िया हम घूमत रहन, टहरत रहन, खेलत रहन, कूदत रहन, साइकिल भाजत रहन, स्कूटी चलावत रहन, कार चलावत रहन, हम काव काव नाई ये अपने जिंदगी में हम शौक बुझायन। और यहाँ आयन चूल्हा फूकित है, आँखी में लागत है धुआं, आंसू गिरत है भर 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 भर। हम बहुत कचाए गएन, हम यक्के महीना में कचाए गएन चाची, यक्के महीना में। मना कहा थे कहूँ भाग बिरड़ जाई, लेकिन जाई तो कहाँ जाई, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है चाची। काहे तहार घर वाले नीक नाई बाटे का? ऊपर से तो कुल नीक देखात हैं, का भा कुल दालत मारत हैं का? नीक नाई बाटे का? हैं बहिनी? या चाची, उहे दाल है मारे तब्बे, हैं? काम कराए कराए कुल मार दियत है हम्मे। इतना काम करावत है जौन हम जिंदगी में सोचे नाई होबे। हम ऐसन घर दुआर अपने जिंदगी में कहूँ देखे नाई रहन चाची। हम बढ़िया फ्लैट में रहत रहन अच्छे से शहर में। हम यहाँ के नाई हुई चाची, गाँव के, हम शहरी हुई, शहरी दिमाग बाटे, हम शहरी काम काज कर पाई थे, गाँव वाला काम काज हमरे नाई आवत चाची। लेकिन हम्मे सब फंसाई दीस, सब फंसाई दीस, हमरे फंसाई दीन हम्मे मंगरुआ उंगरुआ। मर्दुए कुल दुश्मन मिल गए, दुश्मन। हे बहिनी, इतनी समझदार, होशियार, इतनी पढ़ाकुल रही तू, कैसे तुहे फंसी गयू आइ के एन्हरे रछछवन के बिचवा में? कैसे फंसी गयू दादा? कैसे फंसा जात है? पहिले शादी बैठा, आइन पसंद करे तो पहिले हम ही पसंद कइ लिहिन, ओकरे ने शादी बैठा, तब फोने पे इतना नीक नीक बतुआए, बेटा बेटा कहि के बतुआए कि मेरे घर में नौकर लगा है, चाकर लगा है, आप आइएगा, मैं अपने हाथों से आपको खाना खिलाऊंगा, तुमको घुमाऊंगा, टहलाऊंगा, मैं 1 लाख रुपया महीना कमाता हूँ, मैं बहुत तुमको खुश रखूंगा, मेरे घर वाले तुमको सलाखों पे रखेंगे, अपने पलकों पे रखेंगे, तुमको रानी बना के रखूंगा, सुलाऊंगा सिर्फ तुमको, खाना पानी नहीं बनवाऊंगा। दुनिया भर का झूठ झूठ कुल फियक फियक। दादा हमार मारिन कुल जिंदगिया चौपट कइ डालिन, हम कहाँ जाई चाची, मार तो बिलाए गए जिंदगिया। आहा हा हा। ए बहिनी, तू तो शहर बाजार के हू, तब कैसे तोहरे दादा वादा आइ गए, मर्दी मर्दा आइ गए कहै के, और आहा हा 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 आइ गए कहै के, ही कैसे दादा? या जीजी, संगतिया का असरवा परि गया, और का जीजी? वह कहा है ना, संगत का असर बहुत खराब होता है। एक महीना से आए हैं, ये कुल दादा दादी, मर्दी मर्दा, आहा हा हा, ऊ हू हू, अरे दादा रे दादा, या माई रे माई, या भौजी रे भौजी, ये कुल हुअत है, वह कुल सुनन, वह कुल सीखन और का। अच्छा, त ई बात है, हाँ, समझे ना अब। यानी कि तुहूँ वही रंग में रंग गयो, वही रंग में ढल गयो। नीके बाय, आखिर जाबू कहाँ? और ना सोच विचार के बियाह करो, और कूद परो छुट्टी छड़िंडा यस। नाई जान परख के बियाह करबो तो का होई? कुएं में तो कूदबो, कूद गयो। अरे चाची, पहले कही, हमको बहुत डर लगता है, मैं शादी उदी कैसे करूं, कैसे ना करूं, कर लूं तो क्या होगा? हम जब मंगरुआ से कही ना, तो मंगरुआ का कहे, अरे आप परेशान मत हो, मैं आपके साथ हूँ, हर सुख दुख में साथ हूँ, हर परेशानी में साथ हूँ। काहे परेशान होती हो मैडम? मत परेशान हो। तब बलाओ दहिजरा के पूते का, जब धुआं लागल हा, तो कह दियो ना कि कहत रहे सुख दुख में साथ हूँ, तो चल खाना बनाओ चूल्ही पे, फूक तै चल, फूक आग, धुआं लागे तोरे। बैठी रहा करो रानी यस बन के। जो कहे रहे रानी यस बनाए के रखब, तो कह दो कि हम रानी यस बन के ही रहब। हाँ, नहीं तो बेचारी के लाई के भूजत है रे, डालत है घरा में, कौन मेर के मनई हुआ है। ये तो बताई दिए होतिन साफ साफ कि हमरे ऐसे ऐसे घर कुटिया बा, ये हमरे झोपड़पट्टी बा, तो का करे के बियाहवे करत। हाँ चाची, तो जानत हूँ, एक बात तो हम तुम्हें बतइबे नहीं करेन। जो डलिया मई के उतरेन, चार पहरेदार लइके आए रहे हम्मे। अब बहिनी हम्मे इतना बड़ा बित्ता घूंघट कढ़ाए रही न रे, और तनी भरी से घुंघटवा निकार के देखेन, कहथिन आइ गे घर, आइ गे घर, तो देखेन दादा हम तो चौंक गयन। उहे बेहोश भर नाई भएन चाची, मनई मन घुटत रहेन, रोवत रहेन कि कहाँ चली आयन हम झोपड़पट्टिया में। अइसन झोपड़पट्टी तो हम कहूँ अपने जीवन में नाई देखे रहेन, जौन आज हमारी है दुनिया संसार बनि गए दादा। हम का करी चाची, बहुत पछताइत बियाह कई के, बहुत पछताइत, पछताए नाई ओरात है। अब बूढ़ी बूढ़ा अइसन मिली हिन कि का कही, सुबेरे संझा करकच करेलिन कि ई नाई नीक बनाए पावत ही, ऊ नाई नीक बनाए पावत ही, यस बनावत ही, तेलवा ज्यादा डालत ही, खनवा ज्यादा बनावत ही, नीक नाई बनाए पावत ही, कस बनाए दीस, मुँह में नाई परत है। दुनिया भर का टिटिम्मर रचत है न रे दूनो रछछवे। हम का करी चाची, का इन्हन के ठुस दी मुँह में कि नीक लागे बनाई के। उहे कुल खाए हैं देहाती, चोखा रोटी भात, दाल भात। जब नया नया डिश बनाए के दियो तो कहिया ई कुल काव बनाए दिया ले रे तोरे कुल, काव बनावे ले रे, कौन मेर के दुलहिन ते ले आए मंगरुआ, का तू करम लायक खाना नाई बनाए पौती। हम तो हई शहरी वीआईपी, हम तो उ कुल खाई नाई पाइत है। उन्हन के रोज हुआ भरुआ मरचा नून रोटी चाही, सुबेरे संझा हुआ पाई जाए मोट मोट रोटी गुदार गुदार कहालिन, तो कहालिन कि दिन कट जाई, भूख नाई लागी। किसान मनइन के उहे खाना हुए, तो अच्छा किसान मनइन के उहे खाना हुए, और शहरी मनइन के कौन खाना हुए? उहे भरुआ मरचा नून रोटी हम खाए के रही दिन भर, हमरे ना नीक लागे तो हम ऐसे भूखे पेट रही। अगर कौनो दूसर चीज बनाए ली तो हुक कर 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 सुबेरे संझा दूनो मिला, गुड्डिनिया गुड्डनवा दूनो मिला परेशान कई दियलिन इतना हम्मे, दूनो करकच कई दियलिन, बुढ़िया बुढ़वा दूनो। ए बहिनी का करबो, जब करमवा फाट गए तोहार त का करबो। वही बहिनी, तनी कौनो गाना ना सुनौतिउ, अपनो जियरा हल्लुक होइ जात, हमरो जियरा हल्लुक होइ जात। हमहूँ बहुत परेशान ही अपने घर दुआर से। तनी के जाने तोहरे आवत हो अच्छा अच्छा गाना तो सुनाई देतू एक ठो। ए चाची, एक ठो हमरे ऊपर के गाना आवत है, उहे कहो तो सुनाई दी। सुनाओ। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। सास कहे बहू बर्तन धुल दो, बर्तन धोया मम्मी जी। सास कहे बहू बर्तन धुल दो, बर्तन धोया मम्मी जी। एक चम्मच कहीं छूट गया तो पीछे पड़ गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। सास कहे बहू झाड़ू लगा दो, झाड़ू लगाया मम्मी जी। सास कहे बहू झाड़ू लगा दो, झाड़ू लगाया मम्मी जी। एक कोना कहीं छूट गया तो पीछे पड़ गई मम्मी जी। एक कोना कहीं छूट गया तो पीछे पड़ गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। सास कहे मेरा पैर दबा दो, पैर दबाया मम्मी जी। सास कहे मेरा पैर दबा दो, पैर दबाया मम्मी जी। पैर के बदले गला घोंट दिया, सासू मर गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा करम फूट गया मम्मी जी। का बहिनी, तू बहुत अच्छा गाना सुनायु। वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा गाना सुनायु।